अरे यार, ई का कइ देहे हम? ई तो सोवत है, जल्दी लाके का साफ करी, नहीं जान ये। अरे यार, ई तो खटिवे पूरा भीग गवा। अरे या मोरी माई रे, आए तो मूती मारे। पानी डाल देन कान के। पानी डाल देन कि मूती मारे, बता दिन दिहा। अरे मोरी माई रे, भागा। पानी आ पगली। पानी न बा, यही मूत के तू छलछला देहा दिने में। जब कहा थे पानी आ तो। पानी ना बाटे, तोहार आदत खराब ही है। जान तो, न जानी का दे, तोहार महतारी बाप बियाह करे न मारे, हमका चोरा के बियाह कर लेन, खटमुतनहा मनसेधू, हम ना जानत रहे कि तू पौड़ा, पौड़ा, मूत, सोवा, पौड़ा। सोब ना आज हम। जान तो, है जगाड़ू कहाँ? ए मूत मूत मारे यहाँ पचाई मचाए देहे यहाँ। सो चिल्ला ना। कहाँ गए बुढ़ऊ, रुका बोलाए तो बताई, जान तो। तोरे मुतनहवा, उठ, उठ, नदी गाड़े नहीं के। मूत मूत मारे यहाँ, तू खटिया भेज दे यहाँ। तबा हम कहे कहाँ चर्राही ना आवत है। ए यार, तो हम नहीं मूते ना। ये आदत खराब है बा, ये आदत, ये आदत। बाबू! बाबू, बाबू चिल्लाता है, भगवती क्या? बाबू! मूत के मारे यहाँ दिमाग खराब करे यहाँ। ए बाबू! बाबू! बाबू, बाबू चिल्ला। कहाँ से लाया है? अरे भैया। या मारत यहाँ हमका। काहे मार दिया तू लनिया? अब बतावा, इनका ये संदेर दिने मूती मारत है, ये खटिया मारे मूत के पेउरा भेज हैं। कहो, तू बचपनो में मूतत रहा, बियाह होइ गया तब तू मूतत है। बताओ, हमार लुगा सुगा कुल मारे भेज आइनी। नहीं बाबू, के पानी अड़ा दे। ये तो है सहूर रहे ससुर सब दिन। हैं? आदत खराब है बाटा इनका। अब तो मतलब तू कुछ कंट्रोल कर ले मुँह तब अपन। हम इनके साथे रहब ना एको दिन। कहो, ऐसे तू ससुरारू में जाबे मुतबे? हैं? बाबू, हम जाना, हम सोचे जात रहे खेते, सपना देखत रहे। अच्छा। अब मूत मारे त हम का करी? तू जनवावत आ सबसे। हाँ, हाँ, जना तू मेड़े बैठ के मूतत रहे ना। अब जनवावा ना बाबू, ना चली जाए त हम कैसे रहब? आ रहा चाही जी रहा, हम अपने बाप के लगे फोन लगावे चलते, हम एको दिन हियाँ ना रहब। जानता है, हम बचपन से मूतत रहे। अरे तो मूतत रहा, अब तो मतलब बंद कर दिया मूतब वो आपन। ना बंद तो हम का करी? अब भुजैनी के भारे के लावा चबा रोज, तब तोहार मूत बंद हो जाए। जहाँ भूजत रहा दिन भुजाई। ठीक, ठीक बाबू। अरे नहीं इनका ना चिंता जिन करा, तोहरो बंद कइ देबे। अरे दुल्हनिया तो वैसे न बोलत है। हेलो। हाँ बेटे, का हाल है? ठीक है बाबू। अच्छा, अच्छा। का ताई बाबू? बतावा बिटिया। चला आवा हमरे घरे। का भा? का भा का? का जानी कौने घरे बियाह कइ देहे, हमार जू बियाह के बाटे। अरे बिटिया, का भा बताओ बेटी। तू आउबे तबे बताउब, हम हुआँ से ना बताउब। तू आवा ही तबे बताउब हम। अच्छा, तो ना, देखी ना, वो हमारे बताओ, कहाँ है, कहाँ खड़ा है, देखी, हम चल नहीं पावत है, कब नहीं पावत है, क्यों ना, देखी, हो लिया गया है, वही हाँ, इला, आवा तू बस, यही लगते है, आवा, जब तक आउबे ना, हम खाना पानी हराम कइ देबे, हम खा पियबे ना। नलकवा कतौ का है, देखी नलकवा आ गया तो आई। ठीक है, आवत है। ठीक है। बाबूजी, अच्छा। बुलावा। मारे यहाँ जू बिया ले आए, इनके साथे के रहे? ये संदेर कइ देहे बाटेन। बाबू, गलती हो गया, अब ना करब। इहे तू रोज करता हा। का बात सब चाचर मचाए है? का चाचर मचाए है? कौन बेटवा बियानी है इनका? आ का भा हमारे बेटौना कहाँ? बेटौना नहीं, जब नान के रहे ने, हाँ। जब इनका उठा उठा मुतावत हो तू, हाँ। तो आज नौबत ना होत। अरे तो गदेला है ना, मूत मारत है, इतना समझाए है, सिखावत रहे, अरे पूरा लड़किया है, का करा जाए? गदेला है, अब बियाह के तू बियाह ने नहो के बेटो हो जाए, तब मुती है ये। अरे ना मुती है, सिखा दीन जाए, समझा दीन जाए, ना मुती है, अब का करबे? अब लड़किया गदेला है, मूत मारत है, अब का करबे? हाँ, तो लड़के तो है ये, बुढ़ा गया है, का लड़के लाग है। आ बुढ़ा गया, तू सहूर सिखाए ले आ रहा। का सहूर सिखा दे, देखत हो, मारन पूरा मैं लुगा उगा भेजन, मूत देन हमरे ऊपर, बतावा। का करा जाए, अब उनका अब सिखावा जाए, अब उनका जौना दवाई दरमा अबे ता ना सिखाबू, अब का सिखाबू तू? हाँ, तो सिखावा तो हेन का बा, यहाँ सिखाई दे। ना, सिखाई दे बा। वो सिखाई दे है। बचपने में तू नहीं सिखाए पाऊ, तब कहू भैया सुसु सुसु मूत ले, तब नहीं कहा कहू। भैया का। भैया का। हम रहब ना, हमारे बाप जब भी आए ना, हम खड़ी। ना रहू, दूसर ले आ ले बेटा के हाँ। बिटिया के। ला आलू इनके खटमुतनाहू के, केहू आए ना, इनके मुँहे मूत के चली जाए जे आए। दवाई करा ले, सुधर घर जाए, हाँ, सुधार लू, देखा हम। तोहरे ना एक ही कुकुरी नहीं अइहैं, तोहरे मुँहे मूत के अइहैं, जे चली जइहैं। अरे तोसे सुंदर ले आओ, तू आए है बड़ी छछंदर बनी है, तो हे अम्मा, अम्मा, हम सब खुदैन मूती ते हमरे मुँह में के मूते? अरे तोहरे मुँह में बेटवा हम ले आ गए, तो हुआ है, तो जा, जा, भगा। हाँ, ले आ, लू देखा काली नागिन, जौन तू आ, तो बेटा न वैसे बा। अरे तो बड़े सुंदर छोपा छापा बेटा। चला। एक मुँह जिन लगा। हाँ, चला, चला, जा, हियाँ निकरा। कौन जोत के तोका हमरे मुँहे लगे क्या? बगौती गाड़ू कहाँ है? ए, जब देखा तब ही मूत मूत मारे, हाँ, खटिया भुकुड़ी लाग कटा। मजा मारे बुढ़ौना पतोहिया फंसाई के। खटिया तोड़ दे, सरवा ही गोड़वा हथवा मार। ई सरवा आफत। अरे मारा सरवा की रह के गोड़ हाथ तोड़ दे, दादा, बाबा, बाबा, कहाँ सारे, कहाँ, कहाँ सारे, कहाँ सारे, कहाँ पर जानिया सारे, खत्म ही आया हुआ। अरे बाबू, बस कर, मार मार के ही घायल कर देबे। पैदल हम चलब। पैदल हम चलब। गोड़ हाथ तोड़ डाई बेटिया, हमार परेशानी है, फोन के रही, हमरे लेके बचाई। सर, गोड़ हाथ तोड़ डाई, का हालत में हमार बिटिया होए भाई। बाबू आ गएन का? का मेहमान, ठीक बा नू? हाँ बाबू। ठीक है चाही, ठीक है चाही, बचाई। जय राम भैया। जय राम, जय राम। और ठीक है, हाँ? हाँ। बैठ ननको। हम बैठे। का भाई, हियाँ बैठे जीजा? कुछ नहीं यार, हम कहे सबको बैठा है हम। अच्छा, और मतलब बाबू? रिश्तेदार के इज्जत का था, मुड़वारी बैठावत है ना? हाँ। समझ गया था बात। बाबू ठीक है सब? सब बचई ठीक बा। मेहमान, ई बतावा, कस लड़ाई उड़ाई होत रही तोरे हियाँ? लड़ाई ना होत रहन बाबू, ये हमार सबके प्यार है यार। नहीं तो ऐसे कैसे प्यार होए बिटिया? हमार फोन करे जो है कि जल्दी आवा, जल्दी आवा, और जल्दी आवा तो मैं ननकऊ गिरा देन गोड़ा, तो हमार टूट जाता, वहीं भूसा हो जाता हो। कहाँ है दीदी? वाह, आवत यहाँ बुलावा। अरे दीदी। नमस्ते भैया। ना, ए, बिटिया आएगी, हमार बिटिया आएगी। हाँ, का बेटा, का भा, का बात है? का बात है बाबू? का बताई? तू हमारे ऐसन मनई से बियाह कइ देहा, ए मार दहा खटिया, मूत मूत खटिया भेज देत हा। का यार जीजा, का यार जीजा, तू गदेला से बेहतर होइ गया है तू। नहीं यार, उ सपन देखत रहे, हम सोचे खेतवा में बाटे यार, उ चालू होइ गया। तो खटिया में कैसे मूत मारा था मेहमान? नहीं बाबू। होश में ना रहता का? बाबू। जब पी लइहैं तो कहाँ होश में रहिहैं? भाई, पिए तो ना चल पाए, जानता हमार बेटी तो रह ना पाए, जब पियत रहबे ऐसे तो। हक तो नहीं मारा खटिया पे। हाँ। नहीं। ए, इनके कौन भरोसा है? हगू मरिहैं, हक के ऐसे बोर के इसे चाट लेइहैं। का दीदी तुहूँ जौन जौन, का यार जीजा, तुहूँ यार जानत हो। चला हमहूँ बैठा पहले। आओ बेटी, बैठ जाता हूँ। बैठा। बैठ जा। बैठी का बाबू? हाँ। इनसे हमार जीव भी जाए गया, इनके हम रहब ना। तो दीदी के गए रहबो फिर? हम रहबे ना करब इनके। ये बताओ, मूत मूत मारत आ, पूरा खटिया में भुकुड़ी लाग जात है। अरे भैया, भैया। जय राम बाबू। जय राम, जय राम, जय राम। बैठा, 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 बैठा। बैठा बाबू, बैठा। हाँ, बैठा, बैठा। और सब हाल चाल ठीक है? हाल चाल ठीक है समधी। अच्छा भैया। ये बड़ा गड़बड़ मामला तो है, सुने जौन है। कौन कि तोहार गड़बड़? बेटवा मूत मूत मारता है जौन है, बतावा। कितनी बुराई बदनामी होती है हमारे रिश्तेदारी में भाई। नहीं, उसे मूता तो ना है कबो। हाँ? सोवत की मान ला लड़का गदेला है, कह दिए फिर पेशाब। काहे सौरिया है गदेला है, बतावा, इनका अबे मूती मरिया खटिया पे। नहीं, नहीं दीदी, अबे बिहान के नकील दूर आ, निकासन, निकासन। हाँ, ऐसे हाँ। बात करता, हाँ। ए, बाप पूत एक कति बोली हैं, हम जानता ही ना। ये बाप पूत एक खबर में नहवावा है ना। अरे। हमार लड़का आदत का भाग पेशाब करी। अरे चुप रह तू अम्मी। परेशान कहे आया है के। का परेशान करे हैं? अरे तू जा जिन रहो भाई। हम दूसर बियाह अपने बेटवा कइ लेब। देख ले बाबू, देख ले, तोरे सामने तू दूसर कइ लेबो तो का, हम दूसर ना कइ लेब का? नहीं अम्मा, चले जाइए तो हम ना रह पाउब। तो अपन आदतिया सुधार लिया भैया। नहीं बाबू, सुधार लेबे। हाँ। बाबू, सुधार लेब। केना सुधार लेबे? मुँह सुना जीजा, केना सुधार लेबे? केना सुधार लेबे? अबे तब क्यों मूते रहा हुआ बेटे पे? आज जना कहाँ मूते, आज कहाँ मूते? हाँ। ऐसा है, जब सपना देखा करा, एको बूंद चुआ करे, तुरंत आँख खुल जावा करे तोहार। अच्छा? का ससुर के इनके आँख खुल जाए, अबहिं दारू के शीशी बहिं गिर जाए, ते सौते मुड़ जइहैं। अहियाँ पेशाब कई मारता हाँ, ओके सबर नहीं है। अरे बाबू, वो देख ले। तबीयत तनी खराब है, है, का करी? अरे आदतिया का सुधार ले भाई। मर जाता हाँ जीजा, ना इनका मार भाई कहियो रहपट भाई हम। अरे, भैया, रिश्तेदार नहीं भैया। ना मारे चाहे बेटवा, तू हमरे बेटवा का है, बहिनिया रे, का करबे हमरे बेटवा तुम्हारे? बेटी बताओ, का का करिए, मैं दीदी के लुगा भिगो देहे है। लुगा भिगो दे, लड़किया है, सौते में कह दे है, कबो कजाब कह दे, तो तू अब का करबे रिश्तेदार बहिनिया रे, हमार बेटवा हमरे। सौते में, हाँ? सौते में जानत हवा कि खेते कोन त नाही गोड़े उतन हियाँ खटिया मूत मारत हा सौते में। खेते में का रहा, कोन ओन गोड़े मार लिया, सौते में का जानता है, खेते में हम पेशाब करता है, खटिया पे होई गया त का करे? कम से कम आप त आदतिया सुधार ला। ये मूड़ी हिलउबे मैं रहूंगी ना बस। अब इनके रहब ना हम बाबू। सुनता है? नहीं बाबू, अगर लिया गया पटक के मारब तो का? हमका पटक के मार दिया, हमका पटक के मार दिया। जा दे, जा दे, जा दे, जा दे, छोड़ दे। अरे काहे के बाबू बचाओ! बाबू बचाओ यार! बाबू हमरे मार खाए। बाबू बचाओ यार! जा दे, जा दे। हट जा, हट जा। जा दे, जा दे, छोड़ दे, छोड़ दे। छोड़ बेटवा, छोड़ दे। छोड़ दे बेटवा, छोड़ दे। छोड़ दे, छोड़ दे। अरे छोड़ दे सरवा। अरे छोड़, छोड़ दे। अरे सरवा छोड़। ससुर के मैं अरे ससुर है का? अरे सरवा छोड़ दे। बाल पड़ता। सारे नहीं। तू सारे छोड़ा, सारे करे मत गए सरवा। ये कहाँ से आए गए रे? अरे छोड़। कहाँ से आए गए सारे? ये मारे सारे। अच्छा, मचाए, अरे। हमरे बाबू मरी है। हाँ, बाबू मरी है। हमरे। हम मेरा रूम ना जाए। कैसे ना जाए रे? कैसे ना जाए? अरे, बाबा बिटिया है रहे ना। कैसे ना जाए? बाबा बिटिया ये रहे ना। अरे, अब चले हमरे दुआरे। जा, अरे, अम्मी। नहीं, जा। हे। लिया रे, पापा, जा। चला, चल बिटिया। चला। चला, भाग, चला। चला, भाग, चला। जा, हमारे रिश्ता बंद हो गया, चल बेटी, चल। बंद हो जा। हाँ, ए ननकवा। रिश्ता लगाओ, ए ननकवा, चल। हाँ, जा। चल। चला भैया, चला। चल। जा ससुर, तू वो ठोकबे, पिटबे, तो खाबे, तो याद करबे। अरे, दूसर पतोह ले आओ, चल, चल, भाग, चल। ले आया, ले आया। हाँ, जा दे। नाता रिश्ता खत्म, चल। हाँ, जा। चल। चल, चल, जा, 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 जा। आओ। ना टोक ना चली के। हाँ, जा। चल। चल। ससुर भाई, ये सहूर है, ये सहूर है, जो मुर्दा तो है, सहूरे पतोह चली गई। हाँ, चला ससुर, तू ना चूल्हा में गोड़ हाथ धोबे, सारे रोटी बने खियोबे हमका तू। सुधार ले, हाँ। आज के पा खियाए तो का, हम ना पा खियावा। अब तोहन के बनवे के पड़े रोटी। हमसे तो हुआ था बाबू, उ घरे आके मारत रहा, तोसे नहीं भिड़ा। जब तोहार आदतिया खराब है, का करी हम? ना रहब तोरे घरे, जा। जा, भाग, भाग यहाँ से। चला, भाग। चला, आप आए। आदत सुधारे। चला बूढ़ा घरे में, चला। चला, आवा।